ए दीदी, खाना लावा जा, खाइ ली, जाई कॉलेज। लावा जल्दी। आओ बाबू, आओ। चला। अम्मा, आवा, चला। आवा। बैठा। और बाबू? कहाँ है तोरे बाबू? वो तो यहीं खेतवा में गा हैं, धान निरावत है। बोलाओ उनका। अच्छा। बाबू, ए बाबू, बाबू, कहा था कि वो दीदी के यहाँ से वो आए, उनके ससुर, उनके सास, जीजा हैं। अच्छा, चल, चल, चल। हमें जान लिया जाए यार। हाँ, चलो, चलो। हम भोलेनाथ, जय हो भोलेनाथ। आओ बेटो। लाओ इधर। प्रणाम। प्रणाम। चला अंदरवा बैठा। अरे अंदरवा जइहे बाद में, पहले बैठा, बात करे क्या है तुमसे। ए, ले आओ भैया, पानी वानी पिए के ले आओ यार। पानी सब पे यहाँ, बैठा तू। का भा? कौनो गलती हुई कि का? गलती कौन होई गे? दहेज प्रथा केस लगवा दिया बे, कहा था कौनो गलती होई गे? हम नहीं लगवाए भाई, यही भाई बहन का रहन, रोकत रहन का, तोका हम रोकत रहन। अब 1.5 साल होई गे बिटिया गए नहीं रही, कहे कि लड़किया जाँघ टट्टी कइ दे तो जाँघ नहीं काटी जात, इनका बताए दोनों जनी कि यही है भैया। 1.5 साल से आप सबके होबो ना भया, ना फोन के ना हाल चाल, ओका हम वापस कराए देबे। ए शिवम, दीदी से अपने कह दे तैयार हो, आया लिया जाए। बहुत सही कहा भाई, आई गया, धन्य होइ गए। गांव के भाई पट्टीदार बहुत बोली बोलत रहे कि 1.5 साल से तोहरे बिटिया के पूछत्तर नहीं, धन्य होइ गए। हियाँ हम बिटिया बेटवा विदा करे वाने ना आए, हम आए हिसाब करे। लेकिन हिसाब को मतलब ये है, कोनो हमरे बिटिया के अंदर कोनो कमी होए, बनवे, खियावे में, करे में, कोनो भी प्रकार की दिक्कत होए, ओकरे आचरण में, शिष्टाचार में, तब तो हम बात मानी। तोहरे बिटिया में एक पैसा कमी नहीं भैया, बस बात ये इतनी है कि हमरे बेटवा को तोहार बिटिया पसंद बियाह पहलो ना देखा यार हो। एक मिनट है बेटवा, पीछे रहा। बियाह पहलो ना देखू। हम बात करते हैं यार ना, दुआरे आया ना, तो का भैया, बियाह के पहले तो सबको देखे पूरा परिवार मिलके, तब तो पसंद रही, अब कैसे ना पसंद है? और दोबारा हम ले जाए बिटिया के बियाह करे, बिटिया तो हमारे दागी हो जाए। एक दाईं तो बियाह करे में ऐसे 2 साल, 4 साल रिश्ता देखा, ओकरे बाद चला दुनिया के कर्जा ऋण काट के तो बिटिया के बियाह करा। तो ई कौनो तरीका है? तो का करी हम? हमरे बेटवा के जब पसंदे ना आया है, तो हम का कह सकित है? और रही कर्जा के बात, तो कर्जा जिन ले, जौन 4-6 लाख रुपया लागे हम देत ही, ले जा बियाह करा। और जौन दहेज प्रथा लगवाया है ना, एका वापस करा। तो का भैया, पैसा तो बहुत आपको भगवान देहे हैं, लेकिन दिल नहीं देहे हैं आप। एक बिटिया हमारे नहीं रख सकते। तो बताओ कहाँ मौके, कहाँ जाब रिश्ता ढूंढे? आप तो चला आया, कह दे कि ले ला 2 लाख, 5 लाख, ऐसे होत का? सुना हो, इनका 10 लाख रुपया दे, इनका सामान लौटावा। ऐ ना हो जाए अपनी बिटिया करें दूसर बियाह। और जौन केस के है हमरे सबके ऊपर मुकदमा, ओका वापस ले। समधिन जी, हमका 1 रुपया न चाही तोहार, न हम जौन देहे उहे चाही, कुछ न चाही हमका। और समझौता आज के डेट में होए, हमार एक कहना बा, उहे हमार कहना मान ले बस खाली। का है? आपके लड़की बीए फाइनल करती है ना, छोटकाई बिटिया, हमरे बेटवा के साथे 2 दिन के विदा कर दे बस। बस, अब आगे बोले जिन, एकदम मुंह बंद रहा है। तोका बताए ना, दोनों बदतमीज हैं बाप पूत, तू बड़ा नीक कहा ना बाप पूत, तू बाप पूत नीक कहा। दूर से बात तो कर। दूर से बात कर, हट जा यहाँ से। नहीं, नहीं, तू बहुत, तोरे तमीज पिछवारे तक लटकत है। तू पैसा ले ले, अपने बिटिया के अंदर पैसा, पैसा बहन बिटिया तू खरीदा था, कितना पैसा लेबे, विदा कर 2 दिन का। हम वही बेचा बाप है। ज्यादा बोलता है। तो कैसे तू पैसा पाया खरीदे? रह जाओ। बंदूक ले आवा, गोली मारता तीनों। बंदूक नहीं लेके आवे, का कानून है? हाँ। वही दोस्ती मिले था। आया कानून, हाँ। चाहिए। क्योंकि बिटिया बहन की इज्जत फ्री नहीं ना। चला, चला, ठीक है, आया तोका देखाउब। तू का देखाउबा यार? हाँ। कानून नहीं ना? अउबे वही था, पता लाग जाए कितने पानी में बाटे। अब हम पानी और पूरा देख रहे हम तो सारा। चला। बड़े तू पैसा वाले भा, पैसा का दिखावत हा। चश्मी। क्या ना, काट दिन तो बताया। चश्मी लगाए तू चली यहाँ पर हीरोइन बनी। आया तू हमारे बिटिया छोड़े। नहीं तो का? हट जा यहाँ से। गोड़ पूजा है, मुंह नहीं पूजे, रंग दे, हम तो जय जने। हट जा यहाँ से। चल बेटवा। कोर्ट में देखा इनके, चला। कोर्ट में ना, तोहसे मिला वही चक्की पीसत की हम। जितना तोहार बा ना, ये जितना चश्मी लगाए और लाली लगाए, तू बिटिया छोड़े हमारे आया है। शर्म नहीं लागो तोरे? ये आटा खाया। एक औरत होय के दूसरे औरत को तू दुख नहीं समझ सकू? हैं? तू राक्षसी नहीं हो कि औरत हो तू? आया दिखाऊ, हम पीसत। तू कहाँ दिखाओगे यार? आया। दुआरे संकोच है, ये दुआरे भाई, जितना ही करिया उज्जर है ना भाई, लाले लाल कह दिए तो हाँ हम। बड़ी तू गाड़ी और रुपया दिखावत है और तुरंत निकल जा और हमका कोर्ट कचहरी के ताव जिन द्या। तू बिटिया हमारा छोड़ के अब आ रहा रुपया हमका दिखावे, भाग जा हमारे दुआरे से। अरे जात ही। तो ऐसा तो राक्षस पता नहीं बिटिया खबर है। दुआरे तू बिया, बापू तो बिया निकल। तोहरे दुआरे, तोहरे दुआरे हमारा जूता न जाए, नालायक के राक्षस के। और किया हवा मिले के उतारसा ना है ना। हाँ, ना है, तू मिलू हुई 52 बीघा हम हमका, चला। बात बाटू। आया मोहे से मोह ना हारे, आया वही दिखाऊ तो। हाँ। चला जा ना है भाई, सही कह दे।